चार करपी काट डारेन, अबहिं ससुरो देखाई नाई दिन, पता नाई कहाँ मरत है। हे बाबू ललवा, सार घर में का कर रहे हो तू? कुछो नाहीं, लेटा रहे। 2 घंटा पहिले बताए गए ना कि खेते में ही आता, तू घर में लेटा में का कर रहे हो? नींद लाग गए रहा, भड़कत का हो इतना? नींद लाग गई रहा। 500 रुपया दे दियो। 500 रुपया का करबो? जाए थे बजारे, काम। बजारे? हाँ। ससुरो हम बजारे मुँह देखते ना हन, कामे में यहाँ भिड़ा रही था, तू बजारे मुँह देखबो? पैसवा देबो कि ना? पैसा ना है हमरे लगे, बप्पा से ना मांग पाओ थो। उनसे मांगे तो कहे जा भैया से मांग ले, तुझसे मांगे तो बप्पा से मांग ले, तब किसे मांगे यार? अरे सार, तो काम धंधा करो कुछ, हेड़ा ऐसा थोई गयो, अकेला हम ही कमाई और तू खाबो सत्यार में बैठ के। तो जाओ, चला जाओ, फिर परदेस चला जाओ, हम कइ लेबे घर के काम, जाओ। परदेस चला जाई? हाँ। अब भाई 2 महीना भा है आए। तो 2 महीने से टिका तो हो। अरे यार, टिका हन तो भारू हन, तू का खरती बप्पा माँ कब्बो ना कहेन कि परदेस चला जाओ, तू सार जबान लड़ाए लागे, कहा तो परदेस भाग जाओ। हाँ तो जाओ, चला जाओ, हम घर के काम कर लेबे, जब पैसो ना देखे तब जाओ। पटक दे, छितराई जाबो, नौटंकी करबो तो। चल सारे खेते में हमरे साथे। हम ना जाबे, हम बाजार जाइत। बाजार जात हो? हाँ। अबे तू पैसो ना ले रहो, बाजार कौन मेर जात हो? अब हम चाहे जौन मेर जाए, तुझसे मतलब? जाओ, मिले थे बप्पा से तो बताई थे। हाँ, जाओ। बताओ साला, घामे में मर गए ना, एक लोटा पानी देवैया केउ नाहीं है, ना हमार मेहरारू कहे कि खेते में पानी दे आई, और बप्पो ना है, आवे तो बताई नहीं हम, मूड खराब किहा है। का रे? कच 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 किहा है झूठ है? बैठो तो बताई, कच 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 किहा है। का होई गए? तू एक जन का पैदा किया कि दू जन का पैदा किहा हो? ई का भई रे सारे, दोनों जन का तो पैदा किहा है। तब बाबू ललवा कौनो काम काहे नाहीं सुनत है? अरे लड़का लोहरी है, ना सुनत होई। लड़का लोहरी है, ऐसे कहि के तो मारे बिलवाए दियो, हम हुआँ परदेस भेज दिया तो 10 महीना कमाई और 2 महीना रह जाई तो सार निहारत है। अरे ना गरमाओ, छोट है, तुहसे कह दी सोई हो। छोट है, हमें कहा था परदेस चला जाओ, काहे परदेस चला जाई हम? आवे दो तब पूछी, उनका ये औकात। मने 10 महीना कमाए दी था, कम कमाए दी था, अपना तो सार पहलवान के घूमत है, कै पैसा कमाए दी तुमका? अरे नाई, अभी तंग तराश करी थे कि भाई लड़का है, खाए दियो। अब पतो ये भेज नाई पाए रहा अपने कि पानी भेज दे खेतवा में, यहाँ मरत रहन। चाय पिए चला गए रहन होटल पे यहाँ हो। अपना चाय पियो, बिस्कुट खाओ, सब कुछ देखो, हमें मराई दो खेते में यहाँ। कम से कम ना, ना, ना करो, तो हो ना करो, तो है, अगर लागत है कि तू भारू हो, तो भैया ना करो। मरे ना करी तो बिलाई जाए दी। बिलाई जाए दियो, ना खावे, ना खायो। वो तो चार आदमी कहिया कि पपवा बूढ़ है और सारे दुई मिला अट्ठा कट्ठा जवान है और नाय कहते कि खेते काम करी। अच्छा ठीक है यार, गुस्सा थूको, पी लियो पानी धानी लेके, मांग लियो अपने दुल्हनिया से। मांग लियो दुल्हनिया से ना, समझाए नाहीं पाओ तो घरा रहा तो तब। अब डांटे दी थे सबका यार, गुस्सा होना झूठ है। खाना कहे ना कि भेज दियो, ना खाना लेके आए, ना पानी लेके आए, ना चाय पूछिस। कितना दूर खेत है अपन यार, दौड़ियो, 10 मिनट आराम कर लियो। अरे यार, पप्पा तो पछला हरवे गए ना काटे, तब आराम करत, तब खेतवा कौन मेरे का कटी, 5 बीघा काटे खाए। नहीं, सही कहो। चलो, अब देखी तो हम बाबूलाल के खबर ली थे, कहाँ गए हैं? यही लंगिया गए हैं ससुरो, उन्हें समझाए दो, हम पानी मांग के अपने मेहरारू से पी ली थे। पानी मांग के? हाँ, तब का करी बताओ, चलाए के अपना पी ली। अरे नहीं बाबू, यार झूठ है, हमरे ऊपर ना भड़को भैया, काम करो चाहे ना करो। ठीक है, ठीक है, ना भड़को, दिमाग खराब किहा रहा थो। इनहू ना सोचा थी कि हमार परिवार सुख में रहे। हियाँ आओ रे, हियाँ आओ। का हुआ चिल्लात हो? दिमाग खराब, पहले तू सीधा खड़ी हो। हाँ, बोलो। का बताए के ना घर से निकले, ना कि खेते में यहाँ पानी, चाय, नाश्ता सब पहुँचाए दियो, खाना काहे नहीं पहुँचायो? जब घर से छुट्टी मिली तब तो अइबे लेके खाना पानी, चाय, नाश्ता। बहुत है, ला, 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 ला किया रहता, चाहे जहाँ से रहा था। तो घरा में यहाँ तू का बरिया बनावत रही, लाओ बरिया खाई, लाओ। बरिया नहीं बनाए हैं, और बर्तन माजे के पड़ा है नल पा बही, हम छुट्टी नहीं पाए हैं। छुट्टी नहीं पाए हैं, दिमाग खराब किया हो यही में यहाँ। घामे में काटा रहे ना, तू चार कट्टी कटवाए लेते तो का होई जात? हाँ, तो छुट्टी पाबे तब अइबे तो कटवाइबे। छुट्टी पई है, दिमाग खराब किहा ही। का चाहिए बोलो? ये क्या का बिटिया सब आए हो? वो पड़ोसी का हुआ, का भे? तो दिना भर तू लड़कवे खिलाओ रहा से, तो कमवा कब करत हो? घरा का इहे कहा थे कि हम व्यस्त रहेन? तब का करी? एक ठो बिटिया ही तो अपन खेलत ही, सो जाती। बाबू ललवा कहाँ गा? कहूँ गए हुए हैं। कहूँ गए हुए? जाओ पानी लेके आओ पी। हाँ, लाई था। और इतना ढौको ना हमरे ऊपर। ढौको ना, हाँ। दिमाग खराब किहा है। लइबो पनिया? हाँ, ले आओ, ले आओ, ले आओ, ले आओ, पी लियो, ले आओ। एकदम पनिया। मारब दुई थोपी, अकड़त का है इतना रे? का चीज अकड़ी थे, का चाही? और कुछ लावे चाहत रहा कि खाली पनिया ही देबो? तो सुबेरे तो सब खाए पी लिया तो कुछ बचता ना है, तब का दे दी? खाना रखा, खाना हुर लियो। एक पैकेट पार्ले लाए ना, तब तू यहाँ ते दूसरे के लड़का खवावत हो। तो कैसे ना खाए, छोट बच्चे हो, मंगिहे तब ना देख पड़ी। मंगिहे तब ना देख पड़ी। अब तुहका काहे क्यों नाई देते कौनो सामान? दियत कैसे ना है? तोर सबके जबनिया से ते नाई देता तोर सबका। अच्छा, ज्यादा बतकही ना करो, जाओ खाना निकारो, खाइत है। हाँ, खाना निकाल दे तो खाओ। कि हाँ ही। निकर गा। हो गया है मुझे प्यार। कहाँ जाता हो पप्पा? तै कहाँ गइस रहे रे? कहूँ नाही, बाजार गया ना। तू सार खाली बहलपन करो, घर के काम से तुहें कौनो मतलब नाहीं रहत है हो। तो तोहरे दुइ जने तो करत हो। और तू कहिया करबो? जब तोहरे ना रहबो तो हम करब। सार, तू बदतमीजी करे लाग गयो, यह सीखे है? ई बताओ, बड़के भैया से तू जबानबाजी करत रहे हो? नाही तो। गुस्सान रहा, बहुत तेज बड़बड़ात रहा, रुपया उपया काहे मांगत हो से हो? तब केसे मांगे जाए? तुहसे ना मांगी, तुहसे मांगे तो कहबे जा भैया से मांग ले, उनसे मांगे तो कहे बप्पा से मांग ले, तब केसे मांगे? ता सार कहूँ हम कमाए के धरे हन हो? कै रुपया कमाए के दिया था मैं? तो वही तो कमाया है। तो वही कमाया है तो अपने मेहरारू लड़कन का देखत है ना? अपने मेहरारू लड़कन, मतलब हम कौनो मतलब हमार ना है। सार हेड़ा निहायत होई गए, तुहू दुइ पैसा काम करो। कवन काम करी? कवन काम करो? मजूरी धतूरी करो, धान काटो, गन्ना छोलो, अब कौनो कमवे ना है गाँव में यहाँ हो। हम दूसरे काम करे ना जाब। तब केकर काम करबो? कह दे चला जाए परदेस, हम अब करे लागब घर के काम। मारब अब्बे छीछालेदर होइ जाबो, बताए दीत है बाबूलाल। तू बहुत बदतमीज होन जात है, का बताए दीत है। उनसे कह दियो, 2 महीना से आए हैं, यहाँ टिका है, अब परदेस चला जाए, पूरा घर के जिम्मेदारी हमरे ऊपर। तू सार यहाँ घरा रह के का करबो? तुहू यही सथवे चला जाओ ना। ना, हम ना जाबे, यहाँ घरा के देखी? हम हन नहीं? ना, तू ना देख पाइबो। काहे रे? अबही तक के तू देखत रहे कि तोहर भैया देखत रहे? ना, तो जवन काम हम कइ पाइबो का तू ना कइ पाइबो? कवन काम तू कइ लेबो, हम ना कइ पइबे हो? उ अब तू का जाने लायक ना है, रहे दियो। जाने लायक नाहीं है? हाँ। अच्छा ठीक है, अब हमहू जान के देखाइब कि हमें जाने लायक काव नाहीं है। ला पैसा रखे हो तो 50 ठो। पैसा रे लेके घरे जा, हम जाइत है खेते। चल भाग। अरे 10 दे दियो। अब बाहर दिया भैया, बस मनई बन जाबो। बा यार, तोरे दोनों जन के अटता ही ना है जब मांगो तब। दलिद्रहा सारे, एक काम करे ना कहा इन है। 4 घंटा होइ के काटत, लेकिन फिर घर के आदमी नाहीं देखाई दीन क्यों। मेहरारू के अपने बताया ना कि आए जाओ खेत में, उन्हों ना आए। एक ठो भाई है सार कच्चा किया है। अब कसम से बताए थे अकेले हम कटबे ना करब। मजूर कहाँ मिली है? हाँ, प्रधान के बिहरीवे आए हैं, जाई पूछ ले, अगर मजूर खाली हुए तो अपने खेतों में लगा के कटवाई दी। बैठा तो है प्रधान, मिल ली इनसे हम तब बताई। जय राम प्रधान जी। अरे खदेरू भैया, जय राम, का हाल है? ठीक है, सब बढ़िया है। कहाँ हो? कहाँ हम? अरे मतलब कहाँ जात हो? अरे प्रधान जी, तोहरे घर तक आए ना खाली हम। हाँ, हाँ। ई कुर्सिया खाली उठा के बैठ जाई। अरे बैठो भैया, तोहरे हुए हो, ले आओ बैठो, हम ही ले आए थे यार। हाँ, ले आओ। मतलब ले बैठो। भूल गए एकदम, इलेक्शन के पहले एकदम भैया बाबू कहत रहे हो, अब कुर्सियों दिए के राजी ना आई हो। अरे उठा के दिहन ना भैया कुर्सिया। हाँ, तब दिहो कहन, तब तो दिहो। तब? अब मुहारे पे आई जाओ तो पानी पंत पूछ लिया करो। अरे मंगाए थे, सब कुछ मंगाए थे, बतिया का है बतइबो, हताशा बहुत देखात हो। अरे हताशा वाली बतिया है, मने हमरे घर का मैटर सुनकर तू ऐसे तरास खिंचबो प्रधान, का बताई हम। मार झगड़ा हुआ था का? मार झगड़ा ना होता, हम अपने घर वालन से परेशान होइ गए। एक ठो हमार भाई जौन बाबू ललवा है, वो ससुर एक काम नाहीं करत है। तो तहार गर्ज है तो तू करो भैया, तू तो परदेस रहे हो। परदेस रहे, 10 महीना रहे, 2 महीना अभी भवा है आए। तो हुआँ मरो, फिर आओ, हियों मरो। हाँ, अब वो मरही वाला बतिया है, धनवा सीजन में पहुँच गए। अब अकेले मारे डारत है, ना मेहरारू किनारे जाए, अब बाप तो हमरे जनते हो, थोड़े नाई चल फिर पावत है। हाँ, बीमार रहत है। लेके चलत है। हाँ, स्वस्थ नाई सही रहत है तो न कहते नाई हन, लेकिन बाबूलाल का तो सोचे के चाही। सार भाई जवान होकर तो जाके कटवाओ चला धान वान। हाँ, तो अब ज्यादा कुछ ना कहा प्रधान। तोहरे लगा हम ऐसे आए ना, हाँ, कि अकेले हम काट ना पाइब खेत। तो तहार मतलब हम चली दाग भैया धान कटवाई? अरे धान ना कटवाओ प्रधान जी, उल्टा काहे बोलत हो बतिया? हमार मकसद ई है कि जवन बिहार से मजदूर का बुलाए हो रहा धनवा काटे खरती, उन्हें भेज देते हो, और हम नहीं, तो कटवाई दे। खाली ना है भैया। हाँ? खाली ना है। खाली ना है? खाली ना है, वो सब दूसरे के यहाँ गए काटे, और जब वहीं से 10-15 दिन में खाली हुई है, तो फिर हम आपका बताई देबे। तब तक रुके को तो भाई बताओ। अरे प्रधान, तुहूँ वही बात कहत हो। अब हमार टिकट रहा ये 15 तारीखिया का यहाँ। अरे तो अलग कोनो गाँव में की हेर लो मजदूर ना। नाई मिलते मौके पे यहाँ, अब दिमाग में आवा कि प्रधान के आए रहा सब, तो जाई मिल ली, कौन पता मिल जाए। अब भाई एका करती चाहे बुरे मान जाए, मजदूरों के खाली है नाई, क्योंकि हम दूसर पहले बतावे तो तोहरे में कटवाए दी, अब 4 दिन पहले की बात कह रहे उनके भेजवाई दिया। ओहो, अब हमार टिकटवा कैंसिल हो जाए प्रधान जी, अब बताओ कहूँ मिली है? अब या तो फिर जाओ भैया, थोड़ा बहुत काटो, अगर खाली होइ जाए तो दोपहरो लगवाइ दे तोहरे में, 1 घंटा में काट के खतम कर दे, 15 मिला है ना। अच्छा, अच्छा। हाँ। ठीक है, तब और का? ठीक है, ठीक है, खाली होइ जैसे भेज देबे हो। हाँ, भेज दे, तो लिख काटी थे मजे मजे। ठीक है भैया, ठीक है। का करत? बैठी हन, अपने कहा, कहाँ रहे? बा, का करी, कहाँ रहन, कहाँ रहन, घूमी टारी त सत्यारे, और का करी? ई बताओ, ऐसन कब तक चली? ऐसन कब तक चली? हाँ। कोनो जुगाड़ करते ना, बताओ का करी? अरे, हमार तो मूड खराब रहत है। हाँ, जब से आए हैं 2 महीना से ही में हमार दिमाग खराब। तब बताओ हम का करी? अब का करबो, तोहरेन बस मा सब है। तब अब तो कि तो काम ना करो और ढील दे दियो, तब चाहे तोहार भैया। अरे, अब केतना ढील दे दी, जब खेत में हम गोड़ नाय रखी थे, नाय भागत है तब्बो। कौनो तरीका सोचो। तरीका सोचे वाली बात ना है, तुहू कह देउ कि देखो, यहाँ तो मेहनत ना करो, ठीक है, परदेस में कमात हो, अब चला जाओ तू परदेस है। तब चाहे वो जाए, ठीक है। तब आओ। और अब ना पूछो, का बताई, हमारी ऐसा दिया जरा। हाँ। का बताई? घर और ना पूछो, अभी ऐसा है, जान लो, वो सब बिल्कुल मूडे खराब रहत है, का बताई, ठीक है। अब उन्हें कौनो मेर परदेस भेजे का, हम इतना कोशिश कर डारे, लेकिन जाते ना है। तो बताओ, का करी देवर जी? अब देवर जी, देवर जी कह के देखो, मूड पहले खराब है और ना खराब करो, ठीक है। और घर में कहूँ हल जाओ 2 मिनट के लिए, कहूँ बप्पा टप दे आए जे हैं, कहूँ भैया टप दे आए जे हैं, सब मामले में गड़बड़ाए जात। सही कहा था दोस्त। का रे बाबू ललवा, तोका सारे जब देखा तब पे घर ही में घुसरा रहा थिस। अरे मेहर मटका तोरे भयवा खोए के चाहिए तो सार हम हुस बड़ा लागे थिस। का भौजो लगा हरदम चपका रहा थिस रे? कुछु ना, अब्बे आए ना तब कहत रहन पानी वानी ले आओ और का। अब्बे आए रहा? तब? अच्छा तै ना सुधरबे नहीं? का? अरे सार जाए खेतवा में धनवा कटाए लेते। हम ना जाब। काहे रे, कसम खाए हिस ना जाबे? हाँ, कसम खाए, हम दोनों जन से मांगी थे, पैसा नाहीं देते तो हम ना जाबे। हमार खोपड़ी ना खराब कियो ना, दोनों जन का खेद दिया परदेस का बताए दीत है। हम ना जाब, अब एकरे चक्कर में ना रहे बुढ़ो। अच्छा, तोहार इतना जबान चलेला, तू बुढ़ा तक के उतरि आयो नहीं। अभी तोहार बड़ा भाई हम यस कब्बो नहीं कहिसी, और तू ससुर एकदम बेगैरत हुअन जात हो। देख ले बप्पा, देखो हमार कहा सुनो। सुनाओ। भैया के भेज देउ परदेस, हम खेते के पूरा काम करब, पूरी बात सुन लो। कई बार उखाड़ लेबो हियाँ, भैया के परदेस भेज दी तो। आय, कुछ सारे बाहर चल। सार एक गिलास पानी दिए के राजी नाहीं तू हो। तो जब वो चला जाए तब दिया। ई का तोरे मन में चलत है रे कि वही चला जइहैं तब यस करब, वही चला जइहैं? अरे सार, कोनो परसन ताप लाग है? परसन ताप नाहीं लाग, मैं परदेस उन्हें भेज दियो, तोहार सेवा सत्कार खूब होई। हे दुलहिन, हाँ। हियाँ आओ। हाँ। ई बताओ, एका सारे भगाए नाहीं पावत हो, का तोरे लगा चपका रहत है हरदम? अरे, वही देवर हुआ, लड़का समान, तब चपका का रहत है? तोहरा निहाय था एकदम बुढ़ौतिया में अँखिया तार कुल सठियान हो का? पानी मांगे ना बप्पा, खाली पानी। बच्चा देखो, उल्टा न बोलो। देखो, खेते में धान खड़ा है, तुहूँ के देखाए चाहिए कि जाओ तुहूँ कटाई लियो, तोहरे आदमी परेशान हो तो हमें कौन तकलीफ है, हमार जीव से काहे जरे भाई? तो न परदेस काहे बोला था इन्हें देवर जी का? ई बताओ, तू अपने मर्दा से ज्यादा एका मोहाती हो कि अपने मर्दा का मोहाती हो? तो बताओ। उनका चुप रे सारे, चुप। उनका हर काम हम करी थे तो केका मोहाई है? देवर ना लड़का समान हुआ था। और तोहार कौन भूल है तोहार? हम्मे ना बताओ, कहे मतलब ई है, ई बताओ तोहार परिवार घामे छाहे जरत है, ओकरे बारे में तो उतना नाहीं सोचतू। बताओ खेते पानी तक के तू नाहीं ले जात हो, कहत रहा हमसे। तब घर से छुट्टी पावे तब तो लेके जाबू, नहीं जाबे। अब कहूँ का रजवाड़ा हुआ है करता, अपने घर के करता, क्यों दूसरे घर के नहीं करता काम? तोहरा दो जन से हम जबानबाजी ना कइ पाई भैया, करो जस करो तोहरन का इच्छा। अच्छा सुनाओ, खाना वाला ऐसा खाई लियो तब जाओ। ये दो भाई पेट वैसे ही भरे हैं, ऊपर से जौन भूख लग रहा तो हो भर दियो, काव खाई ली। जाए दे तब जाओ। का रोकत ही? जा बप्पा जा। का रे सारे फुसुर फुसुर की है, कनवा हमार बहिर ना है, बताए दे, मारो तमाचा बहुत मरबो। जा, जा, जा। हरामी सार नहीं के, पता नहीं कहाँ सारे, बताओ, हेड़ा न्याय होइगा, काटते तो सार कम से कम 2 बीघा धान कट जात अब तले। हाँ, तो हम ना जाब, हम परदेस है, तब जाओ, जाओ। भेज दी, हम खुद भेज देबे, तब देखी तो सार तू कहते का तूरत हो। कहिया जाए बप्पा? ई सार ओका परदेसवा भेजे खातिर इतना परेशान काहे हिस तै रे? बैगवा पैक कर दी। ये सारे से हम ना बतवाए पाइबे का, हमें पता लगावे परी, सारे इतना परेशान काहे है हो? लिहा जाओ खेतवा में कि भेज दियो वैसे। हाँ, दे दियो, दे दियो, जाए। हाँ। हे पैसा कौड़ी ना जाता है तब का? अरे सब पैसवे मरा मिटा हो, घरा में यहाँ धान ओन धरा रही तो कम से कम खाबो तो भूखन तो ना मरबो। बैगवा लिहा जाओ, खेतवा में दे दियो। ज्यादा करिए ना देवर जी। कराओ, कराओ देवर जी से कराओ, अब तोहरेन दुइ जने निपटो। निहाइते बुढ़वा एकदम बकलोल है। ओकरे सामने ज्यादा ना बोला कर, बप्पा के सामने हमरे। हाँ, बप्पा हमरे बहुत जान ले उधर आदमी। अच्छा, ठीक है। अभी एक दो दिन में उन्हें सड़काई दियो, मजा आई फिर। हाँ। ठीक है, चल, चल, ठीक, ठीक। घरवा आओ, घरवा आओ, घरवा। हेलो, हाँ, भेज देन हो, काल ओकर फ्लाइट है। अब और एक मिला काम चालू है, और का, मेडिकलवा काल होइ जाई। हाँ। भैया, का हाल? ठीक है, ठीक है, और रुको, हम बाद में बात करी थे। ठीक। हाँ, कहो, का हाल है भैया? बढ़िया है सब भैया। हाँ। ये बताओ, वापस जाए वाले हो? अरे, हम जाई चाहे ना जाई, तू अपन काम बताओ। गुस्साओ ना, जैसे हमरे कहे के मतलब ये है कि हमरे भैया हियाँ हमें बहुत कचवाया है यार, बीजा उजा के जुगाड़ अगर होए तो भैया भेजवाए दे यार। तो बीजे के जुगाड़ कहना है, पैसा कौड़ी लगाओ, भेज दी, भल्ले से चला जाए, वहाँ पैसा कौड़ी अच्छा कमाए। कै रुपया लागी? रुपया कमाई दे यार, दोसारी में कमाई लेब, दिक्कत ना है, तू खाली भेजे के तैयार हो, काम धंधा एक नंबर हुआ चलत। हाँ यार, तो भैया लिहा जाओ यार। हाँ। सुनो, कौनो मेर समझाओ हमरे भाई को यार, हमरे कहे तो मुंबई ना जात है यार। ई का तोहार भाई हो, तोहार कहना सुनत है? अरे अब हमसे बड़ा है यार, छोट रहे तो दो थपरा मारी जुरते। हाँ। अब बड़ा है, मारी ना सके थे कि भगाए दे वैसे यार। अरे तो शादी ब्याह भया, भाई का कर भेजे, तू ही ना हो, चला जाओ। बा यार, तुहू चूतिया वाली बात कह दियो। हम घरे रहबे, काम धंधा देखब भैया, उन्हें भेज देबो भाई, जैसे ज्यादा जानकार है हमसे ना। हाँ, ई बतिया तो है। हाँ, तो वहाँ रुपया पैसा कमइहैं बढ़िया, और देहे यहाँ घर के खर्चा चले, और खेत बारी हम देख लेबे। ठीक है, दिक्कत ना है, हम भेजाए दी थे यार, तू का ना। भेजाए वाली बड़ी बात ना है। वका तो रुपया पैसा के व्यवस्था कर देबे, भेजवाए देबो। हमार भैया तुहका अगर मिले ही, तो तनी ओकर समझाओ यार, हुआँ के बारे में खूब लंबी चौड़ी। अरे, काल हम ऐसा बात बताई देब कि ऊ तैयार हो जाए यार, तू टेंशन ना लियो। हाँ भैया, तोहरे ऊपर सब है, हाँ? तब हुआँ भेज देबे, तू खाली हुआँ मिले हमसे, हम जाए थे देखी थे, अगर मिल जइहैं तो हम बात करी थे उनसे। हाँ, मिलिहैं, मिलिहैं, कहूँ ना, हरदम खेतवा में काम करा करत है, ठीक है? हाँ, बहुत होई तो अइहैं तो अरे, बाजार खेतवा में हम चला जाब, दिक्कत ना है। हाँ, तो मिल लियो भैया ना, तोहरे ऊपर पैसा ऐसा टेंशन ना लिहो। ठीक है, हो, आओ। खाली वो परदेस चला जाए बस। चलो, ठीक है, ठीक। दिक्कत ना है, हाँ। ठीक भैया। ठीक है, ठीक। घरा वाले हमरे कहत रहे कि मिर्चा ज्यादा फरा है, लेकिन ये दुइ तीन ठो लाग है खाली। अरे खदेरू। अरे भैया मुदीर, का हाल है बाबू? बढ़िया है। कहा रे बाबू ललवा खेतवा में मिले भैया, सही तू खेतवा में मिले यार, ये कुल करत हाँ? का? बाबू ललवा? हाँ। कब कहत रहा तुमसे हो? अरे यार, हमरे घर तोहार भेजे उजे के प्रोग्राम बनावा रहा, कहा रहा भैया जाए पैसा कौड़ी बढ़िया कमाए। देखो, देखो भैया, अबहीं हम 10 महीना पे यहाँ बम्बई से आए हैं, कहाँ चला जाब? हैं? और कहाँ भेजे के बात करत रहा? तो यार, तू हमसे का गरमात हो यार, तोहार भाई हो, तोहार व्यवस्था कर रहा बढ़िया कि कमाओ खाओ बढ़िया से। तो कहाँ जाए के बात करत रहा? कहा रहा विदेश भेजावा का। दुबई? हाँ। अरे भैया, बम्बई न कमाई ली तो बड़ी बात है, दुबई का पैसा कमाए का करब? उ सार नालायक है। अरे हमार कहाँ मनतै ना है, तब हमार तो ब्याह शादी होई के मरी है, उन्हीं मरी है। बतिया हम पकड़ेन, हम ई बतिया कहेन वैसे कि शादी ब्याह भय है, मेहरारू वाला है, हाँ, तो रहाई दो, उन्हें घर आता ही चला जाए, तो नाय मानत है, कहा था नाय भैया जे है तो फायदा रही। वका सारे के यहाँ समझाओ कि ते चल एक सफर, तोर ब्याह शादी नाय भया, अइबे तो तोर भैया ब्याह शादी कइ दी, वका लिहा जाओ। उ जाए वाले में कि नाय हो, उ सीधे कहत भैया जे है तो हमार फायदा हुई। अब कौन फायदा कहत हम नाय जानते भाई। हाँ? हम नाय जानते सीधा। फायदा हुई? हाँ। अच्छा, ठीक है, ठीक है भैया, तू चलो, और सोच के हम बताई। जाए क होई तो बतायो, जस होई जस हम करवाए दे व्यवस्था, हाँ। कमाई में करवाए दे। पैसा वैसा का हिसाब मिलत है? पैसा बहुत मिली, तू खाली जाए के तैयार हो। अच्छा, ठीक है, ठीक है भैया, हम मिलब घरे आपके आए। कहाँ मिला रहा वैसे बाबू ललवा? अरे हमरे घरा यार, एकदम हौहान रहा। घरा तोहरे? तब? अच्छा, ठीक, ठीक है भैया, ठीक है, जाओ, मिलब, मिलब। ठीक है, हम जाए थे, जाए खुद तो बताओ यार, हाँ, हाँ। तोहार भाई हो, तोहार सोचे थे कुछ तो। ठीक है भैया, चलो, ठीक। तू ले यार, हैं? बाबू ललवा का अइसन कवन गरज परा है सार कि मुदिरवा घरे आए के? अरे खदेरू भैया। हाँ? तोहे हम घरा गए ना हियाँ रहे। घरा? हाँ। का करे बाबू, तू हमरे घरा गए और हाँ, हम हियाँ रहे? माँ शादी तय भय है ना। कहाँ? अरे वही लिंगिया भय है, ना जानत हो? नाहीं जानी से तब बरात और आज चले के का? हाँ, बरतिये गति तोरे घरा गए ना। ओहो, तब फोने बताई देते, तब घरा। नंबर नाहीं जानत रहे, तब घरा गए तोरे गोहराए, तब तू नाहीं मिलो। तब ई बाबू लला तोरे मेहररुआ के लगा रहा सथवा। अरे तब भौजाई हुए सथवा रहे, का हुआ थे हो? अरे सथवा रहा तो ठीक है, लेकिन दोनों जने लेटा रहे ना। हाँ? लेटा रहे? हाँ। अब चला जाओ, चला जाओ, नहीं मारे 90 थपड़ा। ससुरऊ, हैं? यहू कहा था यार, अभी बाबू ललवा हमरे पीछे कहे के परा है कि परदेस जाए। हाय, हाय, कुछ गड़बड़ है, दाल में काला है। आप बताई, दिमाग लगावे के पड़ी। हेलो, हाँ अम्मा, का करत हो, का हाल चाल है? हाँ, यहाँ बैठी हन लहसुन के खेते में यहाँ। तो तनी सोचा ना कि लाओ राखी वाखी बहाई दी लहसुन के खेतवा में। तब और मने अम्मा ठीक है हाल चाल? अब भौजी का करत हैं? अच्छा। तू कहाँ चला आए है बिचवा मा? पानी मांगे न रहा त महीना तब सुनते ही ना इहू फोने का आगे हमार गटई झुरान जात है। केकर फोन है बच्चा? के का फोन हुआ? हमरे अम्मा का फोन हुआ, अपने अम्मा से बतवाई थे, और केसे बतवाई था? जब देखो तब अम्मा के फोन लाग रहा था रे, कौनो टाइम रखा करो बतवाए के। तो लाओ तो रे अम्मा से हमहू बतवाई ली। का हमरे अम्मा से तू बतवावा? अरे हम मनई ना होई? मनई। अरे, समधिन हुआ है हमार, तो लाओ बतवाई ली दुई बात। अच्छा, तो मने का बतवाबो? अरे, अब तूहै बताई का बतवाबे? अरे, लाओ हमहू बतवाई ली तनी भर कुछु। अच्छा, अम्मा रे, ये बुढ़ऊ कुछु कहत है बतवाए के, या कुछु हाल चाल पूछी है, तो ले बतवाए लियो, कुछु कहत है सुन लियो। ला, हेलो। ला, जाओ। ठिकाने से बतवा मेरे अम्मा से। नहीं डंडवा ना। अरे बस रहा दो, अब अपने अम्मा के फोन चालू करके तब यही मेर बेइज्जती करबो। नहीं, वो क्या है, होल्ड पे है। अच्छा। ले होल्ड से निकाल दिए ना, बतवा। जाओ, पानी ले आओ, पानी। हाँ, लाई थे। हेलो, नमस्ते, नमस्ते। अरे भाई, अब तू तो एकदम याद ही नहीं करत हो। अब हमार बताओ, जीव छटपटान रहा थे कि कब समधिन से दुई ठो बात कैली। का कहू? ये लड़के सारे हरामी होत हैं, ये ना लगाए दे है तुम्हें फोन। अरे कहि दीन करो कि लगाए दो तनी भर, हमहू बतवाई ली। नहीं भाई, तुम्हें तो खाली बिटिया क हाल चाल से मतलब रहता है, हमरे मरी चाहे जी, का जरूरी है तुम्हें पूछे? बताओ, त्योहार निपुक गवा, हम्मे आइस नाई दिहू तू, हैं? हम तो गज्झान रहन कि समधिन हमरे आइस दे है, जाबे मुलाकात करबे। बताओ, देखे कितना दिन होई गए, हमार जीव नाई छटपटात है का? अरे तब चली आओ, घूम टहर जाओ तनी भर, हमरे खिया यही बहाने तनी है मुलाकात होई जाए। अइबो? ठीक है, तो बताई दिहो अपने बिटिया से, जहिया आवे के होई, हम अपन घर का जौन है तैयारी कराई लेबे कुछ। अरे, जवन तुहें पसंद होई बतायो, वही बनवाइब। अब जानत हूँ तुहें कितना मोहाइत है, लेकिन अब बतिये चीत नहीं कहीं मिलत है। अब देखो, लड़किन के आगे मोबाइल तो है नहीं भाई कि रोज हम तुझसे बतवाई। हाँ, हाँ, ठीक है, ठीक है, ठीक है। तो ठीक है, रखो, लेकिन अब भुलायो ना भाई, बताए दीत है, नहीं तो हमार दिल टूट जाई, का बताए दीत है। भौजी, समझाए, समझाए नहीं राउंड नहीं। का समझाई? तोहरे बल पा हम खुदे छोड़े हन। हमरे बल पा छोड़े ही जो, तो हम उनके व्यवस्था कइ देन है। हमारे एक ठो दोस्त है ना, वो दुबई रहत है। तो उसे हम गएन है, कहने कि एक काम करो, कौनो मेर वीजा उजा के जुगाड़ लगाए दो। हाँ, तब तो नीक रही, मजा आ जाही। हाँ, तो अब भेज देब उन्हें दुबई में। हाँ, चला जाए दुबई, हुए रही है, ठीक रही, 2-2.5 साल, 3 साल। हाँ। ऐस। ऐसे एकदम। कटा जावे जी जिंदगी, हो अपन जइहे हुआँ अपन करिहे। अब बुढ़वा कहिया खेते में ढकेले रहे कोई। उन्हें खरती हम वही ओमान खेतवा में यहाँ जानती कुरिया अटानी बनाए देब, कह देब कि राती में यहाँ जानवर आवत है तो हियाँ लेटो। हाँ, सही कहे हो। और हमरे सब हमारे का चानी चानी रही। हाँ। और तब? और का बताई भौजाई? हाँ। अरे, अब रुक जाओ, चला जाए जब ना परदेस, तब मजा आई। तब चाहे जस उठो बैठो, हाँ, तब चाहे जस पकड़ो धकड़ो। बुढ़वा आइ जाते चाहे जहाँ से ना, तो डरान रहित है, तनी सनपाती रहित है। बप्पा हमरे हरदम सठियान रहत है ना, हाँ। भाग रहत है यार। एकदम निखंडो है, तार बप्पा नाई सही है। हाँ। हाँ। तब और? और का बताई, घूम घुमा के और ये शायद कुछ समझ में ना आए। जब दुबई में चला जाते तो हमार कुछ मन लागत। हाँ, सही कहा था। हाँ। तो चाय वाय बनाई? चाय वाय बनाओ, खाना पानी बनाओ, खावा वावा जाए। और जवन होई देखा जाए 2 दिन बाद। हाँ। लावा चिकन बनाए डारा जाए, खूब बढ़िया से फिर खावा जाए। बनाओ, बनाओ, चाहे जौन बनाओ, जौन तोहार मन कहे, अपने मन के बनाओ, खाओ हमरे राज में, ठीक है? हाँ, अब बुढ़वा कहिया ना, भगाई दियो, दूर चला जाए। दाई दिहो नहु, बूढ़ पुरनिया हमरे सबके बल पा तो हैं। सही कहा था। हाँ, भैया कमा के दिए हैं, हमरे सब इधर हाँ, हमरे ऐश करी। हाँ। करे के दुबई पैसा आइबे करी, का करे के? अब बप्पा वहीं खाई है। हाँ? और सुनो, अब जाओ, जाओ भौजाई। हाँ? हाँ, देखो, चाय वाय बनाए लिहो ना। और का बताई, कौनो लड़के जब मिलिहैं तो नमकीन नमकीन मंगवाए लिहो। हैं? पल्ला खुला है, खुला है। अब बताओ, न बप्पा दुआरे पहिया है, न बाबू ललवा देखा। अब ये कहाँ है? ये कहाँ ही? कहाँ इस रे? और दूध एक चाय बनायो, ठीक है? हाँ, वैसे काली ना बनाओ, हमें नीक ना लागत है वो सब, समझियो? हाँ। हाँ? का होत है भैया? कुछ तो नहीं। उठो तनी भर। ई का करत रहे हो हथवा पकड़ के? अंगुरिया पकड़े रहे, चोटाए गई ना। इनका ये अंगुरिया उकर गए रहा, तो हमारो कहाँ उकर गए? हाँ, तो या देखो, वो मसाला पीसत रही तो लोढ़वा वही गिरा लेना, तो हमें देखावत रही, तो वही हम देखत रहे कहाँ तब तो पीस देते हो, हम्मे पढ़ावत हो सार, दुई थोपी लगाए पर दिमाग दुरुस्त होइ जाई। साला करतूत तोहरे दोनों जन के हम जान गए हैं। बप्पक बुलाए दियो, बप्पक बुलाए दियो। रुक जाओ, यहीं बैठो, बैठो, हम बुलाए लाई थे। तो बैठी तो ये कौनो डर परा है? हाँ, तो बैठो। हाँ, जाओ, बुलाए लाओ, जाओ। बैठो, तू डराओ ना। आज जौन होई देखा जाई। ना डरा कोई, हम दिए कोई। जौन होई, जौन आज देखा जाई, आज फैसले होई जाई। चलो बप्पा, देख लियो, देख लियो करतूत। और सही दी दम डरना है, दोनों मिला बैठा है, देखो। ए बच्चा। का हुआ है? रोज तो देख के उठ परत रही, आज कवन नाटक दिखाई रही हो? कहाँ नाटक दिखाए हन? हमारे उठ तै बाबू ललवा उठ। हम ना उठबै। उठ सारे। ई बताओ। इधर खड़ी हो, इधर खड़ी हो तू। तू यही लायक रह गए वा। का हो? जौन खदरुआ बताई से सही है। का सही है? सार तोहार जितना ही गुण रहा सब बताई सी हम्मे। कुछ ना बा अपने का बे अपने दादा से चुस्की लगाया है? कवन, कवन चीज अपने मन से उ गढ़े मथे है हो? ए, या लेंगे, सुनो, उंगलियां लाओ। या दे मसाला पीसत रही। हमरे समनवा उंगली पकड़त, देख, देख ले उंगली पकड़त तू का देख ले। अरे भौजाई हुए पकड़ लेन तो का भवा? लड़का लागल। छोड़ सारे, हाथ छोड़, हाथ छोड़। पहले देखो, एक दे चोटाई गई ना, ठीक है, तो वह हमसे बतावत रही, तो हम कहत रहे दवाई ववाई लगाई। सार तो अबहीं इतना अंधरान न, कहाँ चोटान है, पहले हमें बताओ। अब अखिया में ना हमरा खोस दियो। झूठ बोलत, झूठ बोलत है ई सार, हरामी होइगा। सुनो, अगर ई बात तुहे सही लागत है, तो बुलाओ पंचायत, देखा जाए अब चाहे। ई भाई हुआ कि कसाई हुआ है? अरे, हाँ? इन्हें तो बाल देब हम। हाँ, हम बुलाई तो एकदम गलत, गलत इल्जाम लगावत है, पापा पता। रुक जा। बड़के बाले वाले आए हो। हम फोन लगाई थे, लगाई थे प्रधान के लगे फोन। लगा प्रधान, प्रधान के लगे। करना है तो कर कत कर। हाँ। हाँ। प्रधान जी। बुढ़ौती में सठियाई गए। अरे चुप रहो, चुप रहो, अब फैसला होए, हमरे घरे चलाओ, चलाओ हमरे घरे। हाँ, हाँ, एक ठो पंचायत देखे के घर ही मैटर है, आओ तुरंत। आवत है, आवत है। चाहे जे का बुलाओ। इतना चिल्लात हो, कौनो सबूत अबूत है तोहरन के लगे? हैं? सबूत? आवत है प्रधान, आवत है, परेशान ना हो। जेके सबूत के बात करत है, उनहु आवत है, परेशान ना हो। आवे दियो, आवे। जय राम काका। जय राम। जय राम प्रधान। नमस्ते प्रधान। हाँ, बैठो। बैठो। का भैया बुलाए लो अर्जेंट में यहाँ, कौन काम रहा? तू बैठ जा, तू। तू बैठो सार, तू बैठो, हम्मे ना बैठे दियो। बैठ जाओ, बैठ जाओ। हाँ, मुदीर आइगे, भैया आइगे, या सब आइगे, जवन तू सबूत माँगा रहे हो, सब आइगे। प्रधान जी, ये सार। तू बैठ जाओ, ऐसे बैठ जाओ, यहीं बैठो। बैठे? अब खड़ी तो कोनो बेचा है, तोका कौन दिक्कत है? ए बाबू ललवा, जब एक मनई बतावत है तो बतावत है, का बोलत है पीछे में? प्रधान जी। हाँ। ये सार हमरे मेहरारू से अफेयर किहा है। बताओ। का रे सारे, तोरे इतना हिम्मत रहे कि तैं भौजी के राखे के जुगाड़ में बनाई ली? अरे, ऐसा कुछ ना है प्रधान। तो झूठे कहत है? अरे हाँ, झूठे कहत है वह। तैं चुप रह, तैं चुप रह। पहले हमार बात सुन, केउ सार अपने मेहरारू का जानबूझ के बदनाम करी? अरे यार प्रधान, अब उंगलियों चोटाए गई ना, तो वह हमें दिखावत रही कि देखो यादे चोटाए गए ना, वैसे उंगलियां खाली देखत रहन, बस वही पे शक कहिए। अरे भैया, अंगुरी पकड़ से कौन शक करी है आदमी? पहले से का देखिन, का देखिन है? पहले से कोनो बात जानत रहा हो। प्रधान, तोहे पूरी कहानी हम बताई। हाँ, बताओ। देखो, ये कि बड़ा लड़का हमार भैया खेते खेते काम करत है, हाँ। परदेसो कमात है। हाँ। ये सारे तब बड़ा होइ गए, घर छोड़ बहरे नाहीं जात हैं। पहला नंबर तो शक ही हमें होत रहा। हाँ। अभी बताई दिहिस पूरी बात, अब पूरा शक एकदम जान जाओ, उमहन बदल गए विश्वास में यहाँ। प्रधान जी, और रही बात सबूत के, बता तो, नेउतवा जइहा दिया है। हाँ, उ दिना ना नेउता दिया। तो देखे नहीं है, दोनों जने सथवे वल्ला रहे खटिया पे यहाँ। दिमाग ना खराब कर, मारब लोट जाबो, समझो? का दिमाग खराब करे? अरे सारे, लेटर की ना दिया ना, तो दिया ना। कुकुर काटे है, झूठे बोली हूँ। अरे यार, ये हमरे घरे ना आया हमारा प्रधान। अब प्रधान जी, ये बताओ। तू बताओ। अरे, ई करे धरे ना हो तो ओकरे मिर्चा लागत, देखो कैसा ऐंठत है। और सुनो प्रधान जी, कवन इनके गरज परा है इनके घरे जाए का कि विदेश लिहा जाओ हमें, हम जाई चाहे घरे ही रही, कौन दिक्कत है इनने? अरे सारे, तू चाहे घर ही रहे, चाहे खेते में रहे, चाहे दुकान कहूँ के लिए, तुझसे का मतलब है? घर छोड़वात रहे ओकर। घरा ना छोड़वावत रहे, हम कहत रहे हमार भाई हुए चला जाए विदेश कमाइए, तो एक काम करो, जब इनका इनसे कांटेक्ट है तो तू इनका छोड़ दो यार। तू जाओ, भागो ना, बिल्कुल छोड़ दिया। हाँ? भैया। अरे भवा बाबू, हाँ। होइगा, बहुत कुछ मामला होइगा, तू निकरो, निकरो हमरे घर। काहे जाई, काहे जाई? रुक जा, हम कागज लेके आई था, ऐसे कैसे होई? कवन कागज तू? हम कागज लेके आई था, ऐसे हमें झूठा झूठ ऐसे उ करके सबका बटुअर के ऐसे बदनामी करत हो। अच्छा चलो ठीक है, मान लियो, पर्दाफाश होइन गवा है, तो हम कागज लेके आई था। और कोर्ट मैरिज किहे हन। कैसे किहे हन? ऐसे नहीं जाबा, आसानी से चीज हिस्सा होता है, हिस्सा। कैसे कोर्ट मैरिज किहा है? इन्हीं से। कितना दिन पहले? इनका ही अच्छा, पहले हमार चिल्लाओ ना, कागज लेके। हाँ, हम कागज लेके आई था। अब प्रूफ अब हो जाई ना। लावे दे। अरे सारे, कब तक किहिस रे कोर्ट मैरिज आए, हमें नहीं पता चला। अरे, ई भाई हुए सार। अरे सार, कसाई होत रहा। तू कवन मेरे का पैदा किहा रहा हो? 4 साल। हटा साइड हुआ, हटा। लाओ दे। हटा। हले देखो। हाँ। प्रधान बतिया सही है। 4 साल पहले भवा है भैया। अरे पप्पा, पता मरा जात है, मरा जात है। भगाओ। फिर दिन दे भैया। नहीं जाबा। फिर दे, कहाँ भगाए देबो? पहले सुनो हमार बात, पहले हमार बात सुनो, तोहरे सब चला जाबो जेल। 4 साल पहले वो शादी किया है, अब वो तहार लड़का और ये हुए तहार पतुआ, ठीक है? अब इनका आधा तुका हिस्सा देख पर घर में की भगेबो तो जेल जाबो भाई, पहले बात सुन लियो हमार। तब तो होई गया उन्हें लंग से, अब कुछ ना होई, प्रधानो होई गए। ए, दोनों जने ऐसे हो, कान खोल के सुन लियो, कोर्ट मैरिज तो इनसे किहा हन और शादी तोह से भय है और इन्हों से भय है, तो घरा छोड़ के ये फलाने नहीं गई हैं, ठीक है? तू ना जाओ। दोनों जन का रखा, ठीक है? अरे बाप। ए, छोड़ो। ठीक है, अब रहा दोनों। हम झूठ झगड़ा ना करो। झूठ बर्तन हम खाना ना खाब, घर छोड़ा दीत है, हम रहबे ना करब घर ही। जाओ, जाओ, जा, तैयार हो जा, भाग। तू तो रहबो। मरो सारी नाक कटाए के हम ही तोरे लगे रहबे रे। रहो तोरे कुल। हम हो जाए थे घर छोड़े, मरो। रह दे, रह दे, तो रह दे, जाए। जाओ, जाओ, जाओ तू। अब तू हियाँ का लिए तो बैठा, तू जाओ। जा। अरे जाई था भैया, ऐसन मनई के मुहारे पे हम ना बैठ पाओ तो बता। हाँ, जा। जा तू का, हाँ। तुसे हमार काम होने लागी, जाओ। जा। देखिए। मारो ससुर नाक काट ली हो। ए, ए। देखिए, ऐसे हुआ था ना, किया होते हो ना, तो आज हमें घर से निकाल देते कुल मिला। कौनो बात ना, बनाओ खाओ आराम से, चलो रात में पार्टी होए, पार्टी, आओ अंदर आओ। चलो। अंदर आओ।